सुखे भैया, रहे देते हमार गोड़वा मींजे का। अरे जब नाय पिरात बा भाई, कहत है तब नाय मानत हा। अरे बड़की भौजी, हमें मींजे दिया अपन गोड़वा, हमें बहुत सुख मिलत बा। अरे भौजी, अब त तू बन गया है विधायक, हमहू का अपन चेला बनाए लिया। आ कवन मियाँ तू बेनवा हाँकत हा? जैसे लागत बा आँखिए भुरियस दे हैं। आ किंची जीव लगा के ना हाँकते, यम्मन जैसे कौनो हवाइये ना निकरत बा। का जानी कवन मेर हाँकत है। जैसे लागत बा माछी हड़ावत है। जैसे लागत बा कुछ खाए नाई है, कौनो दम में ढकारी नाई ना। देखत है केतना बढ़िया से गोड़ मींजत है सुखे। अरे बड़की भौजी, अबहीं बनवारी भैया ट्रेंड नाई हैं, और हम है ट्रेनिंग लई चुका है। ई कुल काम हम बहुत पहले से सीखे है, जब से हमार बियाह भवा बा, हम तब से सीख लिहे है। और हमार आदत पड़ गवा बा, हमार हाथ बैठे लागे एकदम। हाँ, जब से बियाह भवा बा, तब से यह कुल तब करत है। अरे सुखे, महू सीख लिया बा धीरे धीरे, अबहीं तो 5 साल के मौका बा। हाँ, हाँ, सीख लिया कुल काम हाली हाली। अब तो हम तो विधायक बन गए है, अब नाही तो बहुत जने के लाइन लाग बा। आही रे मोरी मैया रे मैया, ई देखो दादा, बड़की जीजी इतना बढ़िया बंगला बनवाए ली, इतना भारी के। हाँ हो ललका, इतना भारी बंगला बनवाए लीन बड़की जीजी। आही रे मोरी मैया। आई बतावा ले, हो देखा, पहिले अपने सबके साथे चलत रहिन, घास छुअले, गोबर बहावे, अब लकड़ी काटे जाती रहिन, छगड़ी चरावे चलती रहिन अपने सबके साथवा। आ तवन देखती है, जवन आलीशान महल बनवाए लिहिन, अरे दादा रे दादा। आ तवन आज बड़की जिज्जी बन गईन विधायक हो दखिनहा। हाँ रे ललकी, त सही कहती है। अरे बड़की जिज्जी एकदम चांदी हो गईन, चांदी। अहे दखिनहा। का हो ललका, का? आ देखा, देखा दखिनहा, कितना बड़ी कुर्सी लगाई बैठी है बड़की जिज्जी। अरे ललका, का पूछे के बा, का पूछे के बा बड़की जिज्जी के? आ जैसे ही तवन के दसों अंगुरी घिये में बाय। आ विधायकी का जीत गईन बड़की जिज्जी, जनके त रंगे ना मिलत बा, रंगे। अरे या मारी माई रे माई, एक चीज ना देखियो ललका। का हो ललका, का? अरे या सुखिया, बड़की जिज्जी गोड़ मीजत है, गोड़। ऐसा का बात ना जानी ललका जिज्जी। कवन बात हो दखिनहा? अरे ई विधायकी के पावर या विधायकी का है। अब बनवारी तो जानती नहीं है, जौनी वारी रोटी पाई जइहैं, तौनी वारी दौड़ जइहैं, कुकुरवन की नाय। बस उहे जानी लिया दखिनहा, यही के ताई सुखे लाग है बड़की जिज्जी सेवा मा। तौने कौनो नौकरी वनहुक देवाई थी सुखे का। अच्छा, अबहीं का समझे हम। अच्छा, हे ललका। हाँ, का दखिनहा? आ जानत है दखिनहा, आ कबले अपने सब गोबर पानी करा जाए, कबले छगड़ी चरावा जाए। आ तब का करा जाए ललकी? आ जा दखिनहा, तुहू एकदम पगलिन है। आ इतना मेहनत से गोरू बछरू राखे, छगड़ी राखे, उनका खवावे पियावे नीक नीक घास भूसा, गोबर पानी करे, आ तवन देखत यह दखिनहा, हमरे हिम्मत ना रही गवा बाय। जब इतना मेहनत करे के बावजूद भी वनन दुधवई ना देतिन, त कवन फायदा बा इतना मेहनत करे? आ तब का करा जाए ललका जिज्जी? आ चला बड़की जिज्जी से कौनो सिफारिश करा जाए, के जान बड़की जिज्जी कौनो सरकारी नौकरी सौकरी लगवा दिए अपने दूनो जनी के। हाँ ललका जिज्जी, हाँ। आ जब तो बड़की जिज्जी विधायक बनिन गए हैं, पावर तो हइये बा उनके हथवा मा। हाँ दखिनहा, हाँ। अरे बहुत ज्यादा बड़ी नौकरी न मिले, तो कम से कम तो अपने गौवा वाले सरकारी स्कूलवा में तो मिल जाए नौकरिया। हाँ ललका जिज्जी, हाँ। आ आंगनबाड़ी में अपने सबका नौकरी मिल जाए, तब तो जान लिया अपने सबका जिंदगी अब मजा ही मजा बा। ए, फायदा तो हइये बा आंगनबाड़ी वाली सरकारी नौकरी में। अरे दखिनाही, पुरहर फायदा बा, पुरहर। अरे महीनवा महीनवा में पंजीरी आवा करत है बोरिया के बोरिया। मान लिया चार बोरिया पंजीरी आए, त दुई बोरिया अपने सब ले आवा जाए अपने घरे। अब बिस्कुट आवत है, फल आवत है, दरिया आवत है, अब एक एक गिलास दूधवो मिलत है। बहुत चीज मिलत है आंगनबाड़िया में, बहुत। आ इहे जान ले दखिनाही, तनख्वाहियो मिले अपने सबका, और ऊपर से इहो कमाही होइ जाए अपने सबका। ए ललकी, बात तो बढ़िया नौकरी, मुला बड़की जिज्जी का जनी अपने सबका नौकरिया लगवावे कि ना? इहो बड़ी जहमती बाय। अरे दखिनाही, लेकिन हाँ, पहिले चलती बड़की जिज्जी के लगा, एतना दिन से अपने सबके दोस्ती बाटे, अब का अपने सबके मनबे न करिहैं कुछ? मनिहैं काहे ना, चला पहिले उनसे मिला जाए अपने दू जनी। हाँ, हाँ, चला ललका, चला देखा जाए तो। बड़की जिज्जी नमस्ते। अच्छा मस्ते ना फमस्ते, हम तुमको कुछ नहीं समझते। ए, तोहरे दोनों जनी, अब गेट के अंदर कैसे आयो? अब कहो सुखे, कहाँ गा चौकीदारवा, हैं? कहाँ गा चौकीदारवा? वका घूमे ताईं लगाए यहाँ चौकीदारी में, कि सोवे ताईं लगाए यहाँ? वका चौकीदारी करे ताईं लगाए यहाँ, कहाँ गवा चौकीदारवा? पकड़ के लेके आवा वका, पकड़ के लेके आवा वका हमरे लगे। मारी ओका दो चार कंटाप। अरे ना बड़की जिज्जी, नहीं। अरे बड़की जिज्जी, चौकीदारवा आवे ना दियत रहिन हमरे सबका। हाँ हो जिज्जी, हमरे सब कहे हैं कि हमरे सब बड़की जिज्जी की सहेली होई, पक्की सहेली, पक्की। अरे जब केहू कुछ बन जात है ना, तो सब कहूँ कहिहैं हमार सहेली हुए, केहू कहिहैं हमार नानी हुए, केहू कहे हमार मौसी हुए, सब रिश्ता जोड़े लगिहैं। नहीं तो हो देखा, केहू पूछबे ना करत बहिनी। देखती है दखिनहा जिज्जी, देखती है, यही के ताईं कहत रहे हो तुमसे। हाँ हो ललका जिज्जी, तू सही कहत रहे हो। बड़की जिज्जी का रुपया का हवा लाग गा, हवा। घमंडे में एकदम चूर होइ गए हैं। आई का करबू दखिनहा? आई अपना घर में गदहो के दहा दहा कहे के परत है। चला अपने सब मटकी के पलझावा जाए, तब्बे बतिया बने। हाँ ललका जिज्जी, बतिया तो सही कहियो, 100% सही कहियो। तंची मस्का वस्का लगावा जाए, अब्बे के जहान मटका पिघलिन जाए। चला मटकी के बढ़ाई करा जाए, अब्बे देखा कौन मेर पिघली जात ही। अब तोहरा दोनों जने हुआँ का खड़ी होइके खुसुर फुसुर करत है? जा, जा अपने अपने घरे। आ जाब तो हइये हमरे सब अपने घरा बड़की जिज्जी, का हमरे सब हियाँ रहा आए है? अरे बड़की जिज्जी, एक ठो बात बतावे के रहा तुमसे। कौन बात? अरे बड़की जिज्जी, गउँवा में तोहार बहुत बड़ी बखान हुअत बा। अरे और का बड़की जिज्जी, गउँवा कुल मनइवा कहत है, बहुत बढ़िया है इन मोटका जिज्जी, बहुत दयावान है, बहुत दयालु है। और का बड़की जिज्जी, गउँवा कुल मनइवा कहत रहिन ही कि बड़की जिज्जी बहुत सुंदर है, बहुत बढ़िया विधायक है। फुराई रे दखिनाही। अरे और का बड़की जिज्जी, आ गउँवा वाला का कहिहैं दखिनहा? अब देखत ना आया है, बड़की जिज्जी के बढ़िया गोल मटोल चेहरा बा, गोरहर गोरहर है, हिरनी जैसे चाल बा, आ कजरारी आँख बा। अरे ये जाना कि बड़की जिज्जी एकदम विश्व सुंदरी लागत हिन, विश्व सुंदरी। फुरे ललकी फुरे। अरे बड़की जिज्जी, का हम तुसे झूठ बोलब? अरे ललका दखिनहा, बहिनी कौनो सेवा हुए तोहरे सबके, तब बतावा हमें। हाँ बहिनी बतावा। देखियो दखिनहा, देखियो। आ गई लाइन पर मटका जिज्जी। चढ़ी गई, चढ़ी गई पानी पर मटका जिज्जी। अरे ललका जिज्जी, समय ना गवावा हो, मौका पे चौका मार दिया, मिल गवा बा मौका। हाँ दखिनाही, हाँ तो सही कहती है। अरे बड़की जिज्जी, वही तो आई रहन हमरे दोनों जनी। हाँ बतावा बहिनी, बतावा कौनो सेवा हुए? अब बड़की जिज्जी, हमरे सब तो यह कहती रहन है कि हमरे सबके कहूँ नौकरिया लगवाए देती छोटी मोटी। हाँ बड़की जिज्जी, दो चार पैसा हमरो दोनों जनी कमाए लिया जात। आ ज्यादा बड़ी नहीं तो यही अपने गउँवा में आंगनबाड़िया वाले में नौकरी दिवाए दिया। हाँ बड़की जिज्जी, कौनो छोट मोट नौकरी लगवाए दिया, बस यह गुजर बसर हो जाए और का चाही। अरे ललका दखिनहा, तोहरा दोनों जनी ज्यादा पढ़ी लिखी हइये ना है, तो कवन नौकरी लगवाए दी तोहरे दोनों जनी के? अरे बड़की जिज्जी, कौनो लगवाए दिया तू छोटी मोटी। अरे बिना पढ़े लिखे कौनो नौकरी नाहीं मिलत है। अरे बड़की जिज्जी, ऐसा ना करा, बहुत आशा से आए हैं हमरे सब, कौनो न कौनो नौकरी तो हुअबे करे हमरे सबके लायक। हाँ तो बहिनी, तोहरे सब का कहत जाती है, लगवा दी इनके दोनों जने नौकरिया? हाँ, एक नौकरी बा हमरे दिमाग में। हाँ, यही दोनों जनी चलते लगवा देबे, यही ठीक रहे इनके दो जनी। अब बहिनी, तोहरे सबके कहे से इनके दोनों जनी नौकरी लगवा देती है हम। त ललका दखिनहा, तोहरे दोनों जनी चिंता ना करा, हम तोहरे सबके नौकरी लगवा देती है। अरे बड़की जिज्जी, भला हुआ तोहार। अरे बड़की जिज्जी, बहुत बड़ा उपकार कर दे हो, बहुत बड़ा। बड़की जिज्जी जिंदाबाद, जिंदाबाद। अरे ललका दखिनहा बहिनी, उठा, उठा। अरे पहिले बतिया तो सुनबू हमार। का हो बड़की जिज्जी, का? हाँ, हाँ, कहा बड़की जिज्जी, कहा। अरे पहिले तोहरा दोनों जनी नोट पानी के इंतजाम करा, कुछ, नोट पानी, त जान लिया तहरे सबके नौकरी पक्की बा। नोट पानी? कैसे नोट पानी हो बड़की जीजी? अरे त का नौकरिया तहरा दोनों जनी के ऐसे फ्री मिल जाए? अजा बड़की जीजी, तू तो जानती नहीं है हमरे सबके हलिया। ऐ कहाँ से लाए के दिया बा हमरे सब तुहका रुपया पानी? ऐ जब रुपया हुआ था हमरे सबके, त कवन जरूरत यही नौकरी लिए का? त जा, जा दोनों जनी बैठा है अपने घरे। हमहू विधायक बने के आपन जमीन जायदाद जवन रहा है, तवन धइ दे रहन गिरहू, रुपया पैसा जवन रहा कुली, तब कहूँ से जाए के बनी है विधायक, ऐसे ना फ्री में बन गए है। अब बड़की जिज्जी कहाँ बा हमरे सबके इतना रुपया? आ काहे ना बा तोहरे सबके रुपया? कहाँ बा बड़की जिज्जी, कहाँ बा? काहे ना बा हो दखिनहा तोहरे पैसा? आ जवन चार ठो भैंसिया राखे है, वही मा से दू ठो भैंसिया बेच दिया, अब काहे ना आ जाए पैसा? आ बड़की जिज्जी हमरा तो भैंसिया नाई ना। आ ललका भैंस ना तो छगड़िए सही, तोहरे जवन 25-30 ठी छगड़िए आए, अब वही मा से 10 ठो बेच दिया, काहे ना आ जाए पैसा? आई अब का करा जाए ललका? आ का करे के बा दखिनहा? चला आपन छगड़ी वगड़ी बेच दी, आ तुहू बेच लिया आपन भैंस, एक दाएं नौकरिया लागे दिया, तब अपने सबके त कमावा बनी जाए, तनख्वाह बढ़ा करे वही में अपने दू जनी के। हाँ हो ललका, इहो सही बात बा। हाँ दखिनहा, हटावा छगड़ी बकरी भैंस, चला बेच के और जवन बड़की जिज्जी मांगे तवन लाई दे दिया जाए, कम से कम अपने सबके सरकारी नौकरिया तो पक्की हो जाए। सोच विचार लिया, सोच विचार लिया नीक के। हाँ ललका, हमरा उहे मना कहत बाय, नौकरी पक्की करे के होए त रुपया लेके आवत जा दोनों जनी। हाँ हाँ बड़की जिज्जी, हमरा सब जात है अपन गोरू भैंस बेच के और पैसा लेके आउब। मने तो नौकरिया हमरे सब पक्की समझी है, आ बड़की जिज्जी? अरे दखिनहा एकदम पक्का समझा, लेकिन पहले रुपया ले ले आवा दोनों जनी। हाँ बड़की जिज्जी, हमरे सब बस गए और रुपया लेके आए। अब बतावा बहिनी, बहुत कोशिश करे पे हम विधायक बनी है, और जब इतना मेहनत करके बनी है विधायक, तो कुछ तो हमारा हक बनत है, रुपया पैसा ऐंठे का। अब नहीं तो बहिनी, दानी बनब तो ऐसे दानी बैठी रह जाब है। और सब हमहू के लूटी ले जाइए, हमरे ई जवन आलीशान बना बा, इहो लूटी ले जाइए। हाँ, हाँ, अब है कि जामी दोनों जनी। उ तब कहा हम बन गए विधायक और तोहरा दोनों जनी नौकरी दवा दिया सरकारी स्कूले में, आपन झाड़ू पोछा लगायो और साफ सफाई विशेष ध्यान दी, वहीं ललका दखिनहा, ठीक बा? अरे बड़की जिज्जी, झाड़ू पोछा लगाएन तो हम एकदम एक्सपर्ट है, एक्सपर्ट। त मने हमरे दोनों जनी नौकरिया पक्की हो गई है बड़की जिज्जी? हाँ बड़की जिज्जी, पक्की होई गा ना? अरे ललका दखिनहा, तोरा सब चिंता ना करा, एकदम पक्की होई गा बा, पक्की तोहरे दोनों जनी नौकरी। बड़की जिज्जी जिंदाबाद, जिंदाबाद। तो दर्शक भैया बहिनी, हमारे वीडियो का लाइक करा जाए और हमारे चैनल पर अगर नया हुई है ना तो चैनल पर हमारे सब्सक्राइब कर ली है। त मिला जाए अगले वीडियो में। आ हमारे वीडियो का पूरा पूरा देखे का धन्यवाद।